गिनु भौजी, ये देखा। अरे भौजाई के बात, ई जान ला केकरे अंदर इतना दम हो ने, जब भैया तू रतिया के ले चपक के जब सुतबू ने, इतना गरम करे, इतना गरम करे ने, पसीना फेंके लगबू। हौ का? हाँ। अरे दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। जाते जाते ये तो बता जा, हम जिएंगे किसके लिए? दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। अरे जइहा ना पुरुबवा बलमुआ, जदुआ मारे बंगालिनिया। अरे जइहा ना पुरुबवा बलमुआ, जदुआ मारे बंगालिनिया। अरे राजा, बड़ा चपुआ गाँव है। गर्मी मारे 5 महीना पहिले साड़ी लेके, अब फिर 5 महीना बाद ठंडी में सरवा आवत है कम्बल लेके। अब उ मजा आए रही है गाँव, का बताई भगवान। पगली मेहररुआ अगर फिर मिल जाते ने, कसम से भगवान जाने, उही के कुल इकट्ठे बेचित और चाप के निकाल लेइत रसेनी। एक काम करी, चली फटाक से पहले गाँव घुसी भैया, पता लगा कौनो फेरी ओरी वाले और आए हों, काम गड़बड़ाए जाए, निकरी पहले। चली जल्दी जल्दी बेच बाच ले भैया। क्या बतावे सर, दिमाग एकदम खराब। अरे जयराम भैया। जयराम, जयराम। और भाई का हाल बा? बा ठीक ठाक ने? कुल ठीक बा, तू फिर आ गया? अरे हमार रोजी रोटी भैया, हम तो अइबे करे। रोजी रोटी अब ठीक है, लेकिन तोसे एक हाथ जोड़ के विनती बा, हमरे घर कोरी लखाया जिन तू। अरे का भैकड़ा, ऐसन काहे कहत है? अरे यार, जितना कहत है उतना ही सुना, ज्यादा गलदोदई जिन बतिया हमसे। बतिया का? अरे यार, हमार मेहरारू में बेच के खाई ले जे, तोहे का मालूम है भाई? अरे का भैकड़ा, भौजी की ना, ये गाँव में केहू हइये ही नहीं। देखा, जितना कहत उतना सुन ले। हाँ, अगर लखाए गए दुआरे, भगवान जाने, एक्को डंडा नीचे न बरसे, कुल पिठिए पे जाए। चला ठीक बा भाई। चूतिया सारे, नहीं तो आज जइहें कखले टीटी में। घंटा न जा। वही देखे मेहरारू बा ए गाँव में, वही चाप के कमवावत, पहुँचब ओकरे लगे भाई, ओकरे लगे पहुँचब भाई, चाप के कुल बेचब, अब भाने दे निकल ले। घंटा न जावे, जाब। ए फेरी वाला आया भाई, ठंडी वाला कंबल ले ले। ए फेरी वाला आया भाई, ठंडी वाला कंबल, गरम गरम कंबल ले ले। ए, कमरो कितने के देत है? अरे भौजाई, कम्बरवा एक नंबर के बा है, देखे। हाँ। हेई वाला जौन बने, हाँ। ई 200 खाओ और हेई वाला 1000 खाओ। ई के लवंडन से खरीदे? ई लवंडन से खरीदे का जानी के? लवंडन से लवंडी खरीदी ही, तोहरे अइसन लवंडन से के खरीदे? जवान जवान मेहरारू पड़ी हैं, ई लवंडन से के खरीदे? ना जानत हन कि लवंडा काऊ काऊ बेची देत हैं। ए ठंडी वाला आइटम डबल बेड कंबल ले लो। ए ठंडी वाला आइटम डबल बेड कंबल ले लो भाई। ए भाई, दे जा कंबल हमारे भैया। का माई? हमहू कंबल दे, कितने में देत है एक ठे? कंबल चाहे माई? हाँ, बहुत ठंडी पड़त भैया, बहुत जड़ात है भैया। बहुत जड़ात है? हाँ, बहुत जड़ात है, कंबल वम्बल ना मिला तो हमें कंबल दे दे। अच्छा, अच्छा माई। और पैसा ना उधारे लेब। अरे माई, तोसे पैसा ना चाहे। हाँ, पैसा हम दे न साहब भैया, पैसा तोसे, माई, तोसे पैसा ना चाहे, हला कंबल तू आपन जौन ठंडी में ओढ़ा बढ़िया से, और खाली आशीर्वाद दे, हम खूब कमाई। अरे आशीर्वाद खूब देत है भैया, तोहार कमाई रोजी रोटी खूब बढ़ाई भैया। ई कंबल का दाम 10 कंबल मिले तो है। धन्य हऊ, धन्य हऊ माई। आशीर्वाद देत है, गंगा जमुना के नाई बढ़ा भैया। बस माई, बस। बढ़ा चला। और ठंडी में बचाए के रहू, आग वाग बढ़िया सेकू खूब। हाँ, तो पनिया मिले तब सेकब। हाँ, ठीक बा माई, ठीक बा। चलत है माई हम। हाँ, चलो भैया, पानी वानी ना पीबे? नहीं माई, पानी ना पिए, ठंडी बहुत लागत है, पानी पी ले सर्दी जुकाम हो जाए। अच्छा, जा भैया, हमार जौन पानी पियावे के हमारा हक रहा। अरे नाही माई, पूछ लू माई भाई, बहुत खाली आशीर्वाद दे, हम चली आपन और बेच लई बस। जा बेचा भैया, खूब तोहार बिचाए। ठीक बा माई, ठीक बा। ओ जरा जरा touch me, touch me, touch me, ओ जरा जरा hold me, hold me, hold me, ओ जरा जरा ओ। ये डबल बेड ठंडी वाला कंबल ले ले। भैया, भैया, क्या बेच रहे हो? हाँ? क्या बेच रहे हो आप? तो अंग्रेजी छाँटत हो। ई भौजाई कंबल हो, ठंडी वाला, डबल बेड एकदम। अच्छा, कितने का दे रहे हैं आप? कितने के लेबू भौजी? अरे बताओ यार, कितने का दे रहे हो? ये देखा भौजी, ये 200 का पतील वाला और ये डबल बेड कंबल। अपने दुल्हा के लेके अगर सुत जाबू ना, तो वो गरम करे, वो गरम करे ना, पसीना फेंके लगबू। 200 का है? हाँ, ये 200 का, ये 1000 का। कौन वाला चाहे? ज्यादा महंगा नहीं बता रहे क्या? अरे का भौजाई, अब का लेबू तू? हैं? 1000 कंबल सोचा तोरे घरे लिया के देत है। अब बजारे जाए खरीद तू, तेल लागत, पानी लागत, समोसा लागत, अब घरे तो 1000 मिल जात, कम है? एक नंबर के बाद ले ले फटाक से। नहीं भैया, ज्यादा बता रहे आप। इहे है मेहरारून के। अब बतावा, घरे लिया के देत है 1200 रुपये में कंबल, ये नहीं महंगा लागत? अरे भाभी जी, सस्ता है, सस्ता। ये तो सस्ता है, मानती हूँ, ये ज्यादा नहीं बता रहे आप? बजरिया में जाबू ना, चाप के ले लेही 1200, 1500, तब मुस्किया हे, हे कह के दे देबू। अब घरे लिया के देत है इतना सस्ता, तोही महंगा लागत है ना? ले खुद बतावा। अच्छा ठीक है, ठीक है, मैं अपने हस्बैंड को बुलाती हूँ। बुलाओ, बुलाओ अपने हस्बैंड को। अजी सुनते हो? अजी सुनते हो? भैया, 1 मिनट में उनको बुला के लाती हूँ। जा, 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 तुरंत बुला लियो, जा। हाँ, लेकिन बहुते टाप राजा कसम। कहो, तोहरे मेहरारू हन का, बड़ी टाप है राजू? अबे सही से बोल, भौजी है हमार। हाँ? और का? तो भौजी हन तो से का, टाप है ने। कितने देते कंबलवा? हे 1000 का डबल बेड। और हे बा जौन हमन बिछावे बदे। 200 खोई। ई सही ना हो, एक ही कम लगावा ये यार। देखिए ना, देखिए ना। जयराम भैया। जय राम, जय राम। और बढ़िया बा? बढ़िया है। तहन मेहरारू है? हाँ। हैं? तो तोसे मतलब? बड़ा मुस्कियात है देखत है। कंबल बेचे अरे तो रोई रोई बेची क्या? हैं? ए भैया, कंबल। रोज बेची? तो कंबल बेचे आया ना? तो कंबल तो बेचत है भाई साहब। देखबे? ए मेहरारू देखब तो बेचब कैसे? हैं? ए भैया, ए भैया, हइया वाला खिलैला सस्ता गजब करवा के। बतियावत है। कितने का हो? ये देखा डबल बेड वाला है, 1000 के। और ये देखा जौन हउआ, ये बिछावे वाला बा, 200 को। कौन सा चाहिए जी आपको? अरे जी, ये ना ज़्यादा महंगा बता रहे हैं। मेरे को चाहिए तो ये था, लेकिन आप ये ले सकते हैं। ठीक है, यही दे दो फिर। 200 निकाला। भैया, कम नहीं करेंगे? फ्री में दे दे क्या? और अच्छा था, 50 रुपया कम कर देते। 50 रुपया कम कर दीजिए। चलो, ठीक है। मेहरारू लियान बिलाए से कम करावत हैं जो है तना। ला पकड़ा। देखा, एक दुई ठो ना है, अरे बप्पा रे बप्पा। जय भगवान भोनी भाई। आगवा सटबे। जा। मेहरारू का एक बड़का गवर्नर होइ गया। हे पतोहू। हाँ बाबू। तनी आवा। बैठा पतोहू, बैठा। तनी हमार गोड़ा दबा पतोहू, गोड़वा। हाँ, दबा, दबा, दबा पतोहू, दबा। तनी हुआँ देखी पतोहू तोहार। अरे, अरे, एक काम कर पतोहू, तू हमरे सामने मुँह खोल के आवा करा, जानू, खाली हमें देखावा, हम तोहे देखावा, और क्यों देख, क्यों देख, खाली तू हमें देखावा करा, हमरे सामने मुँह खोल रखा करा। हाँ पतोहू, हाँ, दबावा, दबावा, हाँ, हाँ, हाँ। ए, ठंडी वाला कंबल, डबल बेड कंबल ले ले। ए, रुक, रुक, रुक। सरवा जियत हमें। ई चेहरा लागत हमें जाना पहचाना बा। इहो चेहरा हमें जाना पहचाना लागत, छिनरहा चेहरा है। हाँ? कौन ले पतोहू तू? कौन ले? वो आगे वाला, आगे वाला। कहो कक्का, मरा नहीं का तू अबहीं तक? नहीं, तोरे मरे बात मरब। कौन ले पतोहू, पीछे आगे वाला। सरवा बहुत हरामी बा। कितने की बाटेन? लेबा कि नहीं? हाँ, हाँ, लेब। अरे पतोहू बहुत जड़ात है, अपनी पतोहू भी लेब। हाँ, बता। लेबा कि नहीं? अगले दिन साड़ी बेचे यार है, जो उतरवा के। हाँ, हाँ, लेब, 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 लेब। दिखाओ, दिखाओ। ले पतोहू पीछे, पीछे, जल्दी पीछे। दिखावा, दिखावा। दिखाओ, दिखाओ। साइकिल खड़ी कर, साइकिल खड़ी कर। मैं साइकिल खड़ी ना करब। कवन चाहे? कवन चाहे हो? अगवा वाला। है वाला चाहे? हाँ। 200 खाओ। हाँ? और यही वाला 1000 खाओ। 1000 200 के? ए, ए, ले जो, ले जो, न मिली, ले जो। ए बाबू, हमरे जड़ात है। हाँ? तोरे पतोह जड़ात है, ए, रुक रे, हमरे पतोह जड़ात है, रुक। हम ले, हमरे पतोह जड़ात है, हम ले। ले पतोह ले, तू जा, तू जा, ले, ले, ले पतोह ले। 200 खाओ, ई पहले बतावत है। हाँ, हाँ, 200 के ले, ले, ले पतोह ले, तू ले, तू ले। पैसा निकाला। हाँ, पैसा निकाल के। ए, देखा, देखा, देखा। अरे, अरे, अब हाँ, चाप अब सही हो गया। देखा, देखा, देखा। है, मोटका देख, मोटका, मोटका। अरे, जब पतिलका चाहे तो मोटका के धाप से देखत है। अच्छा, दिखा। सरवा उजड्डे के बादशाह। कलर बढ़िया लू पतोहू, कलर बढ़िया लू। हाँ। कौन चाहे? यही वाला दे। ये वाला चाहे? हला। ये कलर बढ़िया है बे। पैसवा? हाँ। पैसवा? हाँ। धन्य है प्रभु, हम तो कहीं जौनो न मिले। ऐसा कर पतोहू, हम मौसी तक फोन लगा ने। नहीं बाबू। कहो काका, तारे कई पतोहिया? ओ पतोहिया के नहीं रे, ओके बिहा लिया का, हमरे बहुत जड़ात है, ओके बिहा लिया का हम। एक चीज बताई? हाँ। गुस्सा मत ना? नहीं गुस्सा में मार दे भाई। हैं? हाँ। ये दुनिया के ना, हाँ, सबसे छिनरा इंसान तो ही है। हाँ, छिनरा इंसान। चल, हे निकल, हे चल, निकल, निकल, थूक दे, निकल, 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 थूक दे सारे, तो गद्दा खराब हो जाए, निकल, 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 निकल रे। अरे जात है छिनरा हऊ। हाँ, निकल। तो सरवा बड़ा हराम। निकल। पतोहू। आप सुते पतोहू। ए, डबल बेड कंबल। ए, ठंडी वाला आइटम भाई, डबल बेड कंबल, सिंगल बेड कंबल, एक कंबल ले लो, कंबल। ए, ऊनी कंबल। अरे, ई तो हाउ मेहररुआ घरा, जौने कुल सड़िया बेचे रहे हम। एक काम करी, चली दइयो पारी जौन हउए, पूरा कंबल हुई सेट कइ देई। सरवा बेचाबो नाहीं करा, अगर मिल जाए भगवान ने, वही के इकट्ठे बेचित और धीरे से निकल ली। ए, ठंडी वाला आइटम भाई, कंबल ले लो, कंबल, डबल बेड कंबल, सिंगल बेड कंबल। बकचोदवा सार आवे न, नहीं त कहे के मना करे, तब हमरे घरे आइए। ए भौजाई, भौजी हो, ए कंबल वाला आया भाई, कंबल ले लो। ए कंबल वाला आया भाई, कंबल ले लो। कतौ गई बा का? भौजी, ए भौजाई, कंबल अम्बल चाहे हो? हमें लागत केहू ना आए बा भैया, कायदे से निकल ले, सार जौन हो पहले धीरे रहा, मारबो करे। ए कंबल वाला आया भाई, कंबल ले लो। ए, सुना। अरे, यहाँ आवा, यहाँ आवा। अरे भौजाई, हम तोहरे का गोरते रहे। अरे, तू ही साड़ी दिए रहा ना? हाँ, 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 वही साड़ी साड़ी लिए ना? साड़ी। नहीं, कंबल है, कंबल। हाँ? नहीं, नहीं, समय साड़ी चाहत रहा, साड़ी। अरे भौजी, साड़ी चाहत रहा, गर्मी बेचत ना, अबे ठंडी चला त कंबल है, कंबल। अच्छा, देखावा, देखावा, देखावा। एक नंबर। अरे भौजाई, हम तोहई का गोरत रहे, हमके लागत भले बेचिए कुछ भाग। देखावा, देखावा जल्दी से। त खींचा, खींचा, खींचा। ए भौजी, खींचा त, खींचा भौजी। हाँ, हाँ। अरे, ए, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। देखा, यहाँ आवा, यहाँ आवा। कौन वाला चाहे? हे देखा, 200 खाओ। अरे। और हे देखा, 1000 खाओ। अरे, हट जा, हट जा, हट जा, हट जा। 1000 वाला लेबू? बहुत निक बाटे। हैं? हाँ, दिखाओ, दिखाओ, खोल के दिखाओ, खोल के, खोल के दिखाओ। रुक, रुक, हम खोलते, रुकी रहा, रुकी रहा। भौजी हो, का? एक बात बताई? हाँ? जानथू? का? एक कंबल 1000 बा। अगर तू पाँचों ले लेबू ना, तो 5000 में हम कुल दे देब, कुल कंबल वही 5000 में दे देब। सही में? हाँ। वही 5000 में कुल दे देबू? कुल दे देब। कुल? कुल, पाँचों। हमें कुल देखावा। हाँ। कुल देखावा। कुल दे दे रे। हाँ, कुल दे दे। कुल, कुल, कुल। जल्दी से बेची भैया, भाई। अरे, हट, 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 हम देखी कलरवा, देख ले। पैसा लिया तब तक तू। हाँ? हम निकाल दे, तू पैसा लिया, तू पैसा लिया, पैसा लिया। तेरी जाती है अब। बहुत बढ़िया किया, बहुत बढ़िया किया, तू आई है, हम जाते रहे बाजारे खरीदे। बाजार जाता रहा? हाँ, बाजारे जाते रहे। अब वो आ जाइए, उनका हम बतउबे, 5000 में हम पाँच कंबल लिए। हाँ भौजाई, 5000 तो है, हम पाँच ही थे। निकाला, निकाला, दिखावा जल्दी। तै साइकिल पकड़ा था, हाँ? साइकिल पकड़ा, साइकिल पकड़ा था। जल्दी करा। साइकिल पकड़ा, उतारा था, हम देखा, देखा। ये देखा भौजाई, एक, एक हो गया ना, ये देखा, हे दुई, हाँ। गिनत हूँ ना, ये देखा, हे तीन, ना, हाँ। तीन, ये देखा, हे चार, और ये देखा, हे वाला देखा, ये देखा, हे वाला पाँच, पाँच। ये तो पातर बा। गिनो भौजी, ये देखा, ई वाला एक। रुका, रुका, पहले ये बताओ कि कैसन पातर बाटे, नन मोट मोट हन? हे, ई पतरका? अरे भौजाई के बात, ई जान ला कि एकरे अंदर इतना दम हो ने, जब भैया के तुरतिया के ले चपक के जब सुतबू ने, इतना गरम करे, इतना गरम करे ने, पसीना फेंके लगबू। हौ का? अच्छा। हाँ, देखा, गिन ले भौजाई। हाँ, गिनावा। एक होइए, हाँ। हे दुई होइए, हाँ। और हे तीन होइए, हे चार होइए, हे पाँच होइए, पैसा दे। 500 के? हाँ। नहीं, पहले ये बतावा, एनन गरम करिए कि ना करिए? अरे भौजाई, जब हे पतिलका गरम करे, तो मोटका गरम न करे? जब भैया के लेके सुतबू तब तो पता चले, रतिया खूब गरम करे। भैया तोहार बाटे नहीं, अबे तू बेच के चला जाबा तो खूब गरम करे। हमें बताओ कैसे गरम करे? भौजाई, हम तुम्हें गरम के चेक करवाई दे। हाँ, हाँ? हम चेक कराई दे। हाँ, चला, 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 चला। आवा देखा, देखा कितना गरम करे। आवा भौजाई, आवा भौजाई, आवा भौजाई। गरम ना करे तो ना लेबै। अरे पहले ओढ़बू तब ते। देखा, कितना गरम करत है ना। सुता पहले, सुतबू तब ना। अब देखा गरम करे भौजाई। हाँ। गरम करत है? नहीं। एहरिया सटबू तब गरम करे, कैसे करे? हाँ। गरम करत है? अबे तो नहीं। हाँ? तू हमका ऐसे बेच के चला जाबा, गरम नहीं करता। ना गरम करत है? आप? नहीं। ना गरमात है? गरमाए चाहे जिन गरमाए, हमें लागत हमार कुछ दूसर गरमाई जाए। गरमात है? नहीं। गरमात है? कब से ओढ़वा बाटा, गरमात है ये नहीं ने। अरे भौजाई, वहाँ तोहरे के गरम करे के चक्कर में कुछ दूसरा ही गरम होई लागे, तू समझत ना हो। एक काम करा, हे पैसवा हमें दे, देखा कैसे गरमात है। छोड़ा, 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 पैसवा दे। गरमाए ना? हाँ, पूरा बारह ही पैसवा ना। हाँ, अबे देखा कैसे गरमा, खाली देखत रहा। अबे देखा खूब गरमाए। ओढ़ा, ओढ़ा, ओढ़ा। अब देखा गरमाए, अब देखा गरमाए। गरमात है? नहीं। गरम ना होते हो? कहाँ गरम होता है? अब भाई गरम होइए भौजी, देखा अब गरम होए। हाँ, हम चली, तू गरमावा ना। नहीं, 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 पहले गरमावा, फिर ओकरे बाद जा। चल, अच्छा, चल, बता, तुरंत गरम हो, तुरंत गरम। पैसा लेके चला जा। तुरंत गरम हो, देखा गरम होत है, अब गरम होत, गरम होत है। नहीं। अब गरम होत है, देखा पहले। नहीं। गरमान? हाँ, सरवा का गरमावत कम्बलवा के निचवा? गरमान? नहीं। कवन है रे? अरे, अरे, अरे हे सारे, तैके हम मना किहे ना, हमरे घरे गोरी जाए जिन, और तई का करत है? सुनो पहले, हम बताई ना, हम 5000 में पाँच कंबल लिए और ये गरम करत रहे। 5000 में तू पाँच कंबल एक गरम करत रहे? हाँ। भैया, गलत जिन समझा भैया। तू ससुर के हीटर भाई गरम करत है? पहले हमार बात सुना भैया। हाँ, तू मना करे ना, हम ऐसे जाते रहे, भौजी कहाँ रुका, हमें कम्बल चाहे, तब आए ना कम्बल बेचे, कहाँ पहले दे चेक कर दिखावा गरम करत कि नहीं, वो चेक करत रहे। तो कम्बलवा गरम करे, तू गरम कर। ए, पहले सुना, उनका गलती ना है ना। तैसे हमार एकदम जीव बिजा के बा। पता बाटे, अभी बेच के चला जाई ना गरम करे तब, तो हम तो बेच के चला जाए, हीटर है ससुर के, तो गरमाई जाई है। चलो भाग, भाग, भाग यहाँ से। एक तो 5000 में पाँच ठो कंबल भी ऊपर से मैं डालता था। कंबल नहीं ना। तैसे तो हमार एकदम जीव बिजा के बाटे। और बतावा, ई रुपयवा कुल गंवाई ना होत, ऐसे तो एकदम जीव बिजा चंडाल से।